हेलो भैया बहिनी, सब भाई बहन का हमार नमस्कार। नवा साल आवे वाला मंगलमय हो, सबके जीवन मा खुशहाली रहे। अब भैया बहिनी, ओमिक्रॉन बहुत जोर से फैलत है, तो ओकरे सुरक्षा मा आपन आपन ख्याल जरूर रखा जाए, सुरक्षा के भरपूर ध्यान दिया जाए। जैसे आप कोरोना काल के ध्यान दिहिन ही, वैसे ओमिक्रोनो से सतर्क रहें। ई वहू से बड़ा खतरनाक है। तो आप सब नए साल में स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें। तो आज एक नई कॉमेडी वीडियो के धमाकेदार के साथ हम हाजिर हई। हाँ भैया बहिनी, ललकऊ के नमस्कार है। अब भैया बहिनी, नए साल में आप सब खूब हंसी खुशी रहें, खूब अच्छे अच्छे से अपने परिवार के साथ ही रहें और मौज मस्ती करें, स्वस्थ रहें। अहे भैया, हे बहिनी, अरे हम अपने बहिनी से कहत ही, भौजी से कहत ही, जे केहू होयू ना, पुरान साल धइ दिहू और नवा साल ओढ़ियू। यही नए साल में नवा नवा साल मिले ना, मर्दे लौटे नाही। अरे जा हो ललका जिज्जी, तू तो गजब कहत हिया। जौन है, सबका परेशान कइ देती है भाई, परेशान ना करा। जेकर ना सामरथी होई, कहाँ से भाई खरीदे? ई तो ललका जिज्जी मजाक करती हैं भैया बहिनी। और जौन है, आप सब हैरान ना होइए भाई, जे केहू अपन कपड़ा लत्ता ठंडी के होए, अपन खूब पहिने ओढ़े रहत जाया। ये तो बस मजाक करती हैं, नवा साल धइ दिया, पुरान साल ओढ़ा। अब बाकी आवे वाला नवा साल सबके जीवन में मंगलमय हुए। तो चला फिर वीडियो स्टार्ट होती है। अरे जो सब जनी नमस्ते कइ लिहे हुआ तो हमहू नए साल के मंगलमय बधाई दे दी। तो भाई बहन, बनवारी की तरफ से नए साल के मंगलमय हुए, आप सबके जीवन हंसी खुशी बीते। तो भाई वीडियो ना शुरू करा ना, सब पंचे इंतजार करता है, सब लखत है तनी देर से, कब मोटका जिज्जी शुरू करिहैं, कब शुरू करिहैं। शुरू ये हमार पतोहिया करे आज, यही के बारी आ है। हाँ हाँ मम्मी जी, क्यों नहीं शुरू करूँगी। तो आप सभी को हमारी तरफ से, बहू रानी की तरफ से नया वर्ष मंगलमय हो। तो मम्मी जी इधर देखिए ना, देखिए ना पापा जी कैसे तिरछी नज़र से मुझे देख रहे हैं। पहले आप पापा जी को बोलो कि यहाँ से वो हट जाएं, तब मैं गाना सुनाऊंगी इस साल में, नहीं तो फिर मैं अगले साल गाऊंगी। अरे जा, कहाँ हम तिरछी नजर से लखत ही? जा बउरानू, गजब यह, गजब कहो। एक दिन देख का लिहू, मारत यह देखत यहाँ यहीं ललका दखिनहा बैठी हैं, नकिया हमार काट लेबू। एक दिन कौनो चीज देख लिहू तो तू बतावा भंडा फोर करती, अरे गावा, हम गनवा सुने के ताई खड़ा ही। मम्मी जी देखिए ना, आप कुछ बोल ही नहीं रही हैं, पहले पापा जी को यहाँ से भगाइए ना। अच्छा सुनता है, सुनता है भाई, तू चला बाहरी जा, तो जौन है सब गइहैं बजइहैं। आज भाई जौन है 31 दिसंबर है, सब आपन कुछ गाय बजाए लिए। रोज तो भाई वैसे जौन है नौटंकी रहत है, हैं लेनी, कुछ गाय वाय लिए, मन सोन होइ जाए, तनका मन बदल जाए, फर्श होइ जाए, माइंड जौन है तनका सही होइ जात है। काल वैसे जौन है तुमका देख के हुआ दूसरे के छते पे और दिमाग होइगा खराब। काव बड़का जिज्जी, काव देखियो बड़े जने का मोटका जिज्जी, काव देखियो हूँ मोटका जिज्जी? कुछ गलत वलत तो नाही देख लिहू बड़े जने का? कुछ ऐसे लागत बा, कुछ उड़ी पुड़ी बतिया गौवा में घूमत रही ही। पुरुब टोलवा से हमहू कुछ सुनेन है, लेकिन हम कहेन कि मोटका जिज्जी से कैसे पूछी, हमरे लिहाजो लागत रही कि मोटका जिज्जी हमसे उमरिया में इतनी बड़ी हैं और बड़े जने के यस बात है नाही सकत, लेकिन कुछ कुछ बतिया मोटका जिज्जी उड़त पुड़त आई रही ही, का सही आए? हाँ बहिनी, जौन सुनियो सब सही ना। काव करी, ये मारिन हमार नाक काट के धइ दी। इनके तनको शरम लिहाज नाही ना। देखती आ पतोहिया बैठी बा, तबे तिनका कहती बा, "हियाँ से चला जा।" तो बतावा, हम पतोह के आगे बोले लायक है, गाँव में नाक आपन मुँह देखावे लायक है? जब से हम इनका काल देखे ने ओकरे छते पे झलुआ झूलत, अब काव रहिन गा है, जब सुनिन लेहे आ तो फिर बताइन दियत है, ये बहिनी मैं मेहरारू कोरम बैठ के झलुआ झूलत रहे। तब से ये जान लिया कि हम इतना परेशान है, तब से हम बहिनी घरे में से दुआरे डुड़ुही नाही डाकेन जानू कि अगर हम डुड़ुही डाकब केहू देख ले तो हमें काव कहे। लेकिन ये मारिन हमार नकिया काट के धइ दीन हो ललका, हम काव करी बहिनी, हम कहूँ के नाही रहि गएन। यही नाते हमें पतोहिया को बतिया अब सुने के परी बहिनी, पूरी बुढ़ापा हमें पतोहिया ताना मारे। पतोहिया हमार कहत रही बहिनी, लेकिन हम विश्वास नाही करते रहन बहिनी। जब पतोहिया कलिहाँ देखाइस तो हमरे विश्वास परा। आई रे मोरे माई, दादा रे दादा, यस होई गए बड़े जने। भागा बड़े जने, तुमका यस नाही जाने रहन, तू यस नक्कटा पैदा भा है। मारा तू मोटका जिज्जी के नाक काट लेहा। मोटका जिज्जी अपन केतना नाव बनाए हैं बतावा। पूरे यूपी भरे में मोटका जिज्जी, मोटका जिज्जी अपन नाव कमात हैं आए। लेकिन तू फुरे के मारा भाई बड़े जने मारा नाक काट लिहा, तोरे तनिको शरम लिहाज ना ना बतावा। मोटका जिज्जी इतनी सुंदर मुंदर, इतनी नीक हमार जिज्जी, आ तोहरे बतावा लाज नाही लाग। हाँ लेनी तौ का हो, सही कहत यह दखिनहा। दखिनहा, तू सही कहती हा, बतावा इनके लिहाज नाय लाग। मटका जिज्जी इतनी सुंदर मुंदर, कौने मामले में हमार मटका जिज्जी कम अहै? कौने चीज में हमरे मटका जिज्जी के गुण सहूर नाय ना? हमार मटका जिज्जी गावे में, बजावे में, चोरी करे में, हर चीज में मटका जिज्जी। बस यह खाली चोरी चकारी कइ लेत रही सागे सब्जी के, लेकिन उहो पेटवा खातिर। लेकिन इनकी के नाही, मेहंदरप्पन छिंदरप्पन नाही किहिन हमार मटका जिज्जी। जाओ बड़े जने, मारा तू नाक काट के धइ लेहा। अब मटका जिज्जी के नाव कितना विख्यात होइ गा है, लेकिन तोहरे शर्म नाही लाग। भागा बड़े जने हियाँ से, अब भाई चला जा, बड़ी रिस लागत ही है तोहरे ऊपर। अरे तोहरे सब जनी अपने तो गावत यहाँ, हमार तो सुनती नाही यहाँ। बस पूरे गाँव उड़ाए दिहू, कोरम बैठा रहे, कोरम बैठा रहे। अरे हम बैठा ना रहन, ओकरे चुअट लाग रही गोड़वा मा, वह ओके देखत रहन है। केहू के अगर मरहम पट्टी कराए दिया, केहू चोटाइ गा, तो तोहरे सब मेहरारू लोग ना एकदम से ओके नाव बदनाम कइके धइ दियत हू। फुरे के मेहरारू बहुत सक्की हुआ थी भाई, बहुत सक्की हुआ थी। ठीक है, हम चला जात ही, तोहरे सब गावा बजावा, हियाँ खड़ा रहब ना तो तोहरे सब परपंचे गठबू और गौबू बजौबू ना, अपन साल न मनौबू। हाँ, हाँ, तो का बड़े जने, तू हियाँ से चला जा तब तो भले यार, आ शकल देखे के नाही मन कहता है। जिज्जी, वे चला गए बड़े जने, चला अपने सब गावा जाए जिज्जी, अब इतना दुखी न हुआ जानियो। चला नवा साल मनावा जाए जिज्जी, वीडियो ना तैयार करे का है जिज्जी, ऐसे दुखी मनाए रहबू तो कैसे वीडियो ना तैयार हुए जिज्जी? हाँ जिज्जी, तो का दर्शक लोग का देखिहैं? अरे तो मम्मी जी, अब आप इतना दुखी क्यों हो रही हैं? जो होना था वो हो गया। अब आप अपना हंसी खुशी रहिए। अब आगे से इनके ऊपर हम लोग नजर रखेंगे और इनके ऊपर अच्छे से ध्यान देंगे, ताकि आगे कुछ गड़बड़ ना होने पाए। हाँ, हाँ बहिनी, सही कहती है, अब आगे से खूब ध्यान धरा जाए। चला ओ ललका, फिर तू ढोलिया वोलिया बजावा बहिनी, चला गाए वाली जाए। हाँ जिज्जी, हम बजउबे, चला गावा जाए फिर। पतोहिया से कहा शुरू करे, शुरू करा हो दुलहिन, शुरू करा। शुरू करा हो दुलहिन, कढ़ावा फिर गनवा, गनवा कढ़ावा तो पुरवाई। अरे पहले आप लोग अपना मुंह तो सही कर लीजिए, हंसी खुशी तो हो जाइए। ऐसे लटका के बैठी रहेंगी तो किसका गीत गाने का मन करेगा? हाँ, ये हुई ना बात। अब देखिए, आप सबके चेहरे पे मुस्कान आ गई तीनों लोगों के। अरे, जहाँ आप तीनों होती हैं ना, वहाँ गम आने भी नहीं पाएगा। हाँ, हाँ हो, तब का दुलहिन, सही कहती है। हुआँ कवन गम आए, कौनो गम ना आए, सब गम भाग जाए, हमरे सबका देखते। अच्छा, तो चलिए दखिनहा चाची जी, मैं गाना शुरू करती हूँ। मोहे तिरछी नजर ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मोहे तिरछी नजर ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मोहे तिरछी नजर ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मोहे तिरछी नजरिया ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मोहे तिरछी नजरिया ना मारो, बालम तोहे बंद करूंगी, बंद करूंगी। मोहे तिरछी नजरिया ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मेरी सासू जी मुझसे कह गई, मेरी सासू जी मुझसे कह गई, बहू बछड़े को खूंटे से बांध देना जी, बहू बछड़े को खूंटे से बांध देना। मैं अलबेली भूल गई रे, मैं दीवानी भूल गई, मैं अलबेली भूल गई रे, मैं दीवानी भूल गई। मैंने बलमा को खूंटे से बांध दिया जी, मैंने बलमा को खूंटे से बांध दिया। मोहे तिरछी नजरिया ना मारो, मोहे तिरछी नजरिया ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मोहे तिरछी नजरिया ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मोहे तिरछी नजरिया ना मारो, बालम तोहे बंद करूंगी। मेरी सासू जी मुझसे कह गई, मेरी सासू जी मुझसे कह गई, बहू जोगी को भिक्षा दे देना जी, बहू जोगी को भिक्षा दे देना। मोहे तिरछी नजरिया न मारो, बालम तोहे बंद करूंगी। मोहे तिरछी नजरिया न मारो, बालम तोहे बंद करूंगी। मेरी सासू जी मुझसे कह गई रे, मेरी सासू जी मुझसे कह गई, बहू जोगी को भिक्षा दे देना रे, बहू जोगी को भिक्षा दे देना। मैं अलबेली भूल ससुरा को बलटा में डाल दिया रे, मैंने ससुरा को बलटा में डाल दिया। मोहे तिरछी नजरिया ना मारा, मोहे तिरछी नजरिया ना मारा, बलम तोहे बंद करूंगी, बलम तोहे बंद करूंगी। अरे दुलहिन, बहुत सुंदर गायू हो। तू तो बुढ़ऊ के एकदम रेलम टेल गाय दिहू बहिनी, लपेट दिहू पूरे गनवा मा। हाँ हो दखिनहा, पूरे कहत या, ये तो बुढ़ऊ के मारी अपने यहाँ लपेट डराई पूरे गौनई मा। अरे तो क्या करूँ चाची, ललका चाची, दखिनहा चाची, मेरा बुड्ढा वैसे है ही, तो इसलिए मैंने उसको गा दिया। क्या पता वो कहीं चोरी छुप के खड़ा होके सुन रहा हो। उसने तो यहाँ कह दिया कि मैं जा रहा हूँ, पर पता नहीं, उनका कोई पता थोड़ी ना रहता है। हाँ हो, सही कहत या दुलहिन, बात तो एकदम सही है। उनका कोनो पता थोड़ो है। अब यहीं कहूँ होइहैं, आवत होइहैं। गौनई सुने के ताईं बेकरार भा रहे हैं, गौनई सुनैया रहे आज। चला बहिनी, तो गाना बजाना अपने सबके होई गवा हो। अच्छा, ता सका गौनई उनई खतम होई गए? गौनई भाई बड़ी नीक गाई दुलहिन, पूरी गौनई हम सुनेन, यहीं पछरवा बैठा रहेन। हम आज बाजार उजार नाही गएन भाई, आज हमार गाना सुने के बहुत मन कहत रहा। हाँ, तब का, गौनई तो खतम होई गए, लेकिन दुलहिन बहुत नीक आज गौनई सुनाए हैं भाई, और गौनई बहुत नीक लागी है। अरे बड़े जने, हम जानत रहन तू कहूँ न जाबा, गौनई सुनबा जरूर। तू बेकरार जवन रहा गौनई का, तो चला गौनई उनई होई गे भाई, अब मिला जाई अगले वीडियो में। हाँ तो दोस्तों नमस्कार, आज की वीडियो यहीं तक थी। और हाँ दोस्तों, अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिएगा। और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करते रहिए। तो चलिए मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। और नया साल आने वाला, सबके जीवन में मंगलमय और खुशियाँ खूब ढेरों सारा प्यार बरसाएं। और हाँ दोस्तों, अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए, यही हमारे चैनल का नाम है, ताकि मैं जब भी वीडियो डालूँ आप लोगों के पास तुरंत ही सबसे पहले वीडियो आप ही लोगों के पास पहुँचे।